पैसा एको बचा ना है तो आज ऑफर में बेची। और सबसे नंबर 1 पर हम अपने फार्म चलेंगे। चलो भैया, आ जाओ, 80 रुपया किलो, 80 रुपया किलो, ऑफर, ऑफर। कहाँ बुद्धू दादा भागत चले जात हो? अबे मुर्गी के ऑफर कर रहा, ऑफर। ये देखा, तभी अबे मुर्गा है, मुर्गा, मुर्गा। देख ना, फार्म सब लगा, देख सब, ये भी होए। अब गाँव 100 में बिकात, तुम 80 में बेचत हो भैया। खरीदे हो, खरीदो, नहीं निकलो, नहीं बिकात है। घर के रास्ता देखो तुरंत। खरीदे आए हैं, मतलब बकवास करे हुआ है, मूड खराब करत है। अरे भैया, ये का है? हाँ भैया, 80 रुपया मुर्गी, 80 रुपया किलो मुर्गी, फार्म लुटाई दिया, लुटाई दिया। कहाँ लुटाई दिया बड़कउआ? अरे ऑफर लगा हो भैया। काहे का ऑफर लगाए हो? अरे मुर्गा के ऑफर, कै रुपया किलो लावत हो? 120 में लाई रहे मुर्गा। 120 रुपया में लावा? हाँ। हम 80 रुपया किलो मुर्गा बेची थे। 80 रुपया किलो मुर्गा देता हो? बकरा ईद आए हुआ है। अरे ईद आवे वाला भैया, तो बकरा ईद यार। अच्छा, बकरा ईद। अरे ईद आवे वाला है भैया। अच्छा, अच्छा, तो मुर्गा उर्गा खाता हो? दबाए कई थे मुर्गा। से हमरे फार्म पे 80 रुपया किलो ऑफर, लूट गए एकदम। जाओ गाँव में हल्ला मचाई दो, तहलका कर दो कि फार्म पे 80 रुपया किलो, 80 रुपया किलो ऑफर। मतलब सही बतावत हो? एकदम सही। कै किलो चाहिए? अरे कम से कम 50 किलो दे दो यार भैया। 50 किलो? हाँ। पेमेंट लगाओ। हाँ, लो। और भेजाई दो भैया आपके ऊपर गाड़ी, ठीक है? कहाँ 50 किलो दिए जाते हो का? तो 50 किलो दे दिया, खत्म हो गई। तो 50 किलो चाहे तुमका, 2 किलो, 3 किलो बताए रहे हो, 3 किलो तुमका चाहिए। नहीं भैया, हमका 3 किलो में चाहे, पूरा मुर्गी फार्म चाहिए। यार भैया, 50 किलो हमका चाहे, तुमका एडवांस रुपया लेके आया। हाँ, तुम पेमेंट लगाओ, तुमका हम भेजी थे। हाँ, भेजो। अरे रुको भैया, पहले हमारी बात सुनो कि ना सुनो। पैसा लगा दो, पहले पैसा तिका जाए, फार्म पैसा मेरा। औकात की बात ना कियो। अबे तो ये पैसा डाल, तिका पूरा फार्म चाहिए, देखिए तेरे पास। 10 रुपये की चड्डी में 6 करोड़ के सामान रख के चली थे। सारे नहीं। ए, लेना जाएगा तो आप लोग के पंचायत। हाँ, हाँ। हमारा तो 50 किलो जो है, किलो नहीं है। हाँ, तुम लोग 50 किलो, तुम लोग पैसा डालो। हाँ, ले। अरे रुको भैया, 50। हट जाओ, अब्बा इनका समझा लेते हो, अब्बा इनका उठा के बाहर बाहर। अब मार धार होई जे। अबे ये नगद वाला पहले हमका देखा जाओ, तो मारे बाद में तो संजय का आयो, संजय का ऑफर फिर भी लगा। ए भैया, हमका दे रहा था यार। ए संजय, हमको 40 का किलो लगा दो, अभी तो पहले ऊपर से आयो, अब आ जाओ। लो। लगाओ पैसा। अब देखो का 150 रुपया किलो लगे, अभी रुक जाओ। अच्छा, अच्छा, चलो, ला, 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 ला। भैया, पहुँच गया, मगर 15 तारीख के पहुँच जाए क्या? 50 किलो को। चलो, चलो, मिला, अच्छा हुआ। भैया। हाँ, बोल। भैया, बात बे। मुर्गा उर्गा आए कि खत्म कर दियो सब? अब मुर्गी होएगा खत्म। 120 रुपया किलो खड़ा है, अगर चाहिए तो हम ऑर्डर किए मंगवा सकी, तो हमारे मुर्गी फार्म बच्चा सब खत्म हो गए। पहले तुम्हारे पास कुछ रहबे नहीं का, बाय बाय। पास कुछ जमा कर दो, पाई जी। भाई, तुम बता रहे 40 रुपये लगा दे बस। हाँ, तो मुर्गा कहाँ है भैया हमारा? तुम्हारा मुर्गा 15 तारीख के पहुँचावे थे, आज तारीख 1, इनका मुर्गा चाहिए, तुम्हारा आज है, हमका चाहिए। तुमका आज चाहिए, तो 120 रुपया किलो लगे, 120 रुपया किलो। आज हमको चाहिए, आज 1 तारीख को हमको चाहिए। भैया। चुप, चुप रहो, बात कर। उनका मुर्गा रख के दे तुम यार। अबे, यहाँ बता। झगड़ा करिए, बस 100 नंबर बुला के बस मूड बोले, अरे भैया, 100 नंबर बुला। गया। अरे, अरे साहब, अरे आए हैं कि हमरे यहाँ पास अब मार करे भाई देते। हाँ साहब, अरे आइए, अरे साहब बोलो मारपीट के ये गए, सुलहनामा हम लगाए थे, आप जाओ, अब आपके काम नहीं है, जाओ आप, बोला हम ये सुलहनामा लगा दिया। अब तुका कई रुपये रेट बताई साहब? अरे हमें ये 80 रुपये बताई रहा। हमका चल, चल बताई साहब। चल से बताई रहा है? हाँ। आज तुमके सब कहीं पूरा। चलो, चलो। ये बताओ। घटना स्थल पर आओ, हमका मरबो करिए ना, हमके पैसा सब छीन लेंगे। तो कंपाउंड। अरे हाँ भैया, हकलाव में लिख दिया। दू ठो मारे आए रहे। अरे भैया, कंप्लेन होते, कंप्लेन, कंपाउंड ना है। अच्छा, अच्छा। अरे भैया, गलती हो गई, माफ कर दो भैया, हम दोबारा ये सब काम ना ये सब काम ना करो। गलती मांगा है, मार के अभी कंपाउंड लिखवाई दिया। अरे ऊपर चुप कटाइए, लाल करवाई दो। ए भैया, ए, फूल ना लगा भैया, हाथ जोड़। ए भैया, माफ कर दो, दोबारा ये गलती ना 50 किलो को समय दे दिया, पैसा तुम्हारा पूरा दे देबे हम। पूरा भैया, पूरा मुर्गी फार्म में खरीद लेबे। माफ कर दे जाब। हाँ। 1 लाख रुपया हमका तुम देहो, हाँ। 1.5 लाख रुपया तुम देहो। अरे मारे हो तो क्या माफी मांगे साहब? वो तो साहब का फोन आया है भैया। अरे भैया, भैया, राजू भैया। ए भैया, कुछ कम से कुछ कम कर लीजिए, ज्यादा नहीं। हाँ, तो तुम 2 लाख दे दो, वो दे दो 50,000। मारत तो सबसे पहले तुम्हारे लतवा हमरे पिछवाड़े पड़ा है, मारे हो, हच से मारे हो। 1 लाख सब ले लो भैया, और मामला रफा दफा करो ना, हमार ना तुहार। यार, बहुत ज्यादा हो गया यार, 50 से लूटा मामला। भैया, भैया, अरे, तो तुरंत फोनवा लगा दे साहब के पास। कूटे लगे हो तो मैं कह रहे हो क्या? तो का कूटे? हम कहाँ कूटा? फलवा, बीमारी से दोनों लोग मारे। फलवा कूटी, सब थोड़ा कूटा। नहीं भैया, हम नहीं मार रहे, हम खाली देखी तो यही मारता है। जल्दी, जल्दी से डालो फटाक से। ला, ला, ला भैया, ला, चले, चले। हमार ना तुम्हारे हम 1.5 लाख गाड़ दिए, बात खत्म। तब का पप्पा बुला ले, पप्पा से बड़ा कोई है ही नहीं। जात हो, ना जात हो? चल भाग, चल भाग, भाग, चल भाग। भैया राम राम। अरे राम राम। कहाँ है भैया, बस ठीक है? हाँ, बड़ा तुम कहाँ आए हो? अरे आए रहा, मुर्गी खरीदे आए रहा ना आपके यहाँ। भैया सब ठीक बा, देखो, एक दू ठो तो दे दियो। दू ठो लेव खाली। हाँ, एक दू ठो। ठीक है, मिल जी। हाँ, तो कितने रुपये में? बेचे तो भैया 150 रुपया किलो, हाँ। लेकिन तुमका 130 रुपया किलो भैया, बड़ा महंगा बता रहे हो, थोड़ा होली त्योहार आप जानते हो, हाँ। बहुत गरीबी में तंग रहा था आदमी, कहीं रेट लगा ले यार। अबे उमा का सही लगाई दे यार बे? भैया, 110 रुपये में लगा ले यार। का हो? 110 में लगा ले, ले ले 2 किलो यार। चुराई के लाई दे का? तो जब भैया चुराई के नहीं लाओ तो हम तो कहे तो भैया 110 ले लियो। नहीं तो हमारे में मुर्गी खत्म हो गया, दूसरे से मंगाए के लेके आए, दे दे भैया। हाँ, 110 में बता ना दिए था कि ना? काहे दे? 110 ना दे। ना दे तो अब पी के तो अब बवाल कर, तो दुकान पर हंगामा कर। अच्छा, अच्छा, रुक जा, तू सुझाई ए भैया, 100 नंबर के ना डरवाओ, 100 नंबर के ना डरवाओ। हाँ। ये 100 नंबर पर नहीं मारी। चल, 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 चल। ए भैया, फोन ना लगा भैया, फोन ना लगा भैया, फोन ना हंगामा कर दो, तू आओ करो हमरे फार्म पर हंगामा। तुमरे कटवाए दो पिछवाड़ा, लाल ना करवाए दो, का बताई, अभी दू ठो का सही करावा, तुम बचे हो।